ले अब उबाल दी, सब काम होइ गया। कहाँ गवा, एका सारे के जगाए, त हियाँ आइ का कहाँ बैठ गए बाटे। फिर बताई सारे का। हियाँ आइ के पसरी यहाँ ससुर। हुआँ से जगाए त हियाँ आइ के पसर गया, काम करे के नाही, काम के डर के मारे छता पहुँच गया हाँ। उठ सारे, उठ। का रे, ये इनका ससुर के हियाँ। ये कहाँ सोता रे तै? ओका गोबर ओबर बटोरे का, ओका चल के जल्दी बटोरा। ठीक है? छतो पे चला आया। नहीं, कमवा तोरे दादा इहे करे। दादा इहे करे। जाते ओका गोबर बटोर के आवा, तुरंत गोबर बटोरा। लाग इतनी तेज गोड़वन। जल्दी करा, नहीं भाई, फिर आवत ही हम। सुबेर भवन है, कामे काम तो शुरू हो जात है। रात ना हो, रतियों में तो हमसे करवावा। अरे राम। अरे यार, इतनी तेज नींद। का रे, ई सरवा फिर सोई गवा। अंग्रेजी के तीन बन के सोवत यहाँ। उठ, उठ। का करते है इते? उठ जल्दी जा काम कर। सोवत यहाँ। ये बतिया आराम से कह सकते, मारा था सवेरे तो भाई आराम से कह रहे, सुनबे नहीं भैया है। सुनबे ना भैया। सुबेर होते तो काम शुरू हो जाता है, का कराओ, का कराओ। नहीं, रतिया में करा, करा फिर कमवा तू। रतिया ना हो तो रतिया में करवावा तू हमसे। फालतू कानून जिन करो, का जाए गोबर बहावा, बस बता देता ही हूँ। चार चार जने यहाँ उनका नहीं, अबे घर में कोई उठा ना हो, आके हमका पहले जगावता छते पर। ये बिना छते पर सोए जाइए, हमका कुकरे में पड़े तो यूं आ गया। हाँ, कमवा के डर के मारा छता पर सोई गया, और का? कमवा ना करे के पड़े बस, बाकी तो सब ठीक है। हाँ, बाकी सब आया खाए भी नहीं। जब तक हम इनका करते। ढेर कलाई न बताओ, का पहले जाके गोबर बहाओ, ओकरे बाद भैंस लगाए ले, हाँ, ठीक है? जात है, चिल्लाना फालतू। हाँ, चला ना भाई, ये मुँह ना थोड़ दिए बाबा। भाई, भाई। जात है। हैं? भैंस लगावे का, गोबर ओबर सब बहावे का, लेकिन नाही। आज हियाँ हुआँ से उठा, हियाँ एक सोई गएन। सुर हियाँ बिस्तरा उस्तरा सब उकर के हियाँ गिरा के चला गएन। इतनी तेज ठंडी है, तो छते पर आके सोवत हाँ। चलते भाई भेजे थे, कपड़ा का सब बटोर बटोर के ले जाए, बिस्तरा ही छोड़ के चला गया, बस आऊ जे। बतावा यार, सुबेरे होते कामे काम, बतावा। हमरे उमर के लौंडा चौराहे पे लौंडियाबाजी करता है, क्योंकि बाबू गाड़ी दे यहाँ चश्मा लगा के घूमत है। लेकिन बतावा, लौंडिया घुमावे के उमर में हम गोबर भरत है हियाँ। इहे सब भाई, आपन आपन किस्मत होत है, सबके आपन किस्मत या भाई। मुनक्का, मनहि मन छोहारा, मनहि मन मुनक्का, मनहि मन। सब काम होइ गया यार। चली दुकान उकान खोली यार, नहीं बाबू हमरे कौनो न कौनो काम हेरत होइहैं हमरे बिना। उनसे बैठा नहीं देख जात, तनिको बैठा देखिए तुरंत। चिंटुआ, का करता बैठ के? चल एक कर। चली भाई, दुकान उकान खोल दी, कम से कम चली वहीं बैठी। का रे, सब जने यहीं बैठा है, बल्ब के बिना जलत है, रोज काहे परे बुतावे बिना? अंजोर होई के बाटा, ओका बुताई द्या। इनका ससुर को रोज बतावे का तक बल्ब बुतावे का बल्ब। ई नहीं बुताई दे, बिजली के बिल फालतू आवत सारे 1000 रुपया। करे? का बाबू? अरे बलफिया बुताए दे, करा जोर है बा। बुताए तो। अबहीं के बुताया है, देखे का तो करी, जब हम दुकनिया खोला आए थे, लाइट के रहबे नहीं करते, तो बुती रहत तो जनाबे नहीं करत। जैसे 8 बजे तुरंत लाइट आवत है, अंदर वो बैठे नहीं, बाहर थोड़ी देखात है। बस ये दुकान खोला बस, और कोनो काम तो है नहीं, बैठे रहे यहीं दोनों जने। का करी, ना खोली? और कोनो काम तो है नहीं, बल्फिया की नहीं बुताए पता, रोज रोज तोका बुतावे के पड़त है। तो एक बल्ब जले से का होई जी? जाए को बरसीन काटत बताई। ये बैठा रहा दुकान में, कुछ करे धरे के नहीं। हमें क्या बात, कुछ दउत ना पाउबे तू। बंद कर दे का? बंद कर दे। कमा धमा के नहीं, बस हुआ कि बैठा रहा। बैठा ही, जाए के ओकर बरसीन काट के आवा। हाँ, तो बैठा के बाद बुलाया। हाँ, बैठा तो ही। हमें दे ना पाउबे कोनो सामान। तो सामान बाप लाली लिपस्टिक बेचबे करे बा। शांत रह, चाहे चिल्ला ना यार बाबू, सुबेरे सुबेरे। एका सटरिया आधी गिराई दिया। या ससुर काम के न काज के, दुश्मन अनाज के, वह निहार यह है कि चौका ना चुलिया बहारन करा, बात मनवा ना दोनों जुनी कारन करा। नाही चौका ना चुलिया बहारन करा, बात बाप ने डांटा तो बेटे ने रात में गला दबा दिया। सुबेरे सुबेरे बरसीन बतावा के कटावत हो। ओस पड़ी है कुल एकदम, देखत हाँ कोहिरा जौन पड़ा है। बतावा, 7 बजे के बरसीन काटे के कहा था, लेकिन नहीं, ठीक दे यहाँ गोड़ो धसता है माँ। चलते ही तनी काट देते ही। करी है किसानी सैया, दूर से निहारब हम, धूल माटी देहिया के अचरा से झारब हम। सारे कितना समय कैसे लागत, ई बरसीन काटत है, का करता है? चली देखी बताई। जिंदगी में तोहरा अरे! से दूर कबो जाइब ना, किरिया खियाला कौनो वादा भुलाइब। हेलो, हाँ जानू। ई का करता रे? फोने बतियाते बरसीन काटता है। हाँ। दुकनिया पे आया, छोड़ के चला आया है। दुकनिया के भाड़ में, ये फोने पे 10 दिन लागत बरसीन काटन तो है। काटत तो वही। फोने बतिया के, के फोन रहा देखी। केहू के ना बाटे, दोस्ते के फोन आटे। चल भाई नहीं आवत, नहीं तो भाई बताई दोस्ते का कि दोस्तीन किया। दोस्ते के आटे सुबेरे सुबेरे के कैसे मुठिया से उचारता तू? कहाँ उचारते, काटे ही देख ले, कोई जड़ दिखात है। उचार डालते दोबारा जम्बे न करे। सब जामे। खदिया मारे तो हा। अरे जब पेड़वे उचर जियत का जामे। ओका पैरा रखा, ओका बाल देखा, बस करे, यो बाल लाओ साथे। करे तो यार बाबू, मशीन ना हो जावे, एक एक काम हो पाए। सुबेरे से आ गया, हमार बरबराई धई देता। तो कर रहा है ना, चला छोड़ दे, होई का काम बस। उचार डाल तक को जम्बे न करे, हम काट लेबे का। एक काम कह दे, वो करे लायक नहीं ना। जब कभो करे होई त करी, बरसीन कटवावता। चलो, ओका पैरा बाल लत बताई। एक बटोर के ले जाया। ले जात ही। दुकनिया चला नहीं के आए होए बहुत। हाँ, हाँ, ठीक है। चलावत ना कानी कहाँ। एक भैंस यार पीछे मारे हैं, एकदम नरक मचा दे हैं यहाँ। दुकान खोले ना बहुनी बहन बट्टा, बल्ब बुतावा, एका करा, ओका करा, दुनिया के कानून बतावे लागे ना। पनियो कानी का चला दे यहाँ से सींचत हाँ। जब खाद डारे तो एक दिन नवे काटे तो का कुछ हो जाता है, पहले दे देते सुख है। जब देखा नटते रहा थे। ले बाबू बाल दीन, सब काम होइ गया। कहाँ बैठा था? अरे सब कमोत कैली ना कहो। खेते में, खेते में मुरैली पड़ी है, मटर खुदियार डावत क्या है कुल। मुरैली ना चोरैली पड़िया सुबेरे सुबेरे। पहिले ओस पड़िया भाई, कहाँ मटरी खेते में जाब हम। जाए को का दो चार मुट्ठी तोड़े आवे, निखोन्ना खाए को मटरे मटर हेरबे एक कटोरा। हम अकेले ना खाई यार बाबू, सब जने खाते हैं, समझे क्या है? अरे तो का जाए देखे तो रखाए रहबे तबे तो, नहीं 40 रुपये किलो मटर यह है। हर साल तू ये काम करते है, लउबे 40 रुपये किलो, ओकरी बाद जब तो तैयार हो 10 में होइए मटर। जाओ का मटर देख ले हा। झोला वोला लाया है कुछ? झोला तो नहीं लाया, यही अरे ऐसे जेबो में भरे आया दो चार जेबा। जेबो में भरे आया, बोरियो न ले जाई, बोरियो में भरे आई। ए मत भूसा भर लिया। 2 किलो से ज्यादा नहीं करती, नहीं ना, अबे तैयार ना भया है। जा आपका जल्दी जाओ, ज्यादा पिचाल जी ना, मैं मारे लागब। साइकिलिया चबिया दे, साइकिलिया का। भैया, पैदल जा, साइकिल वाइकिल नहीं ना, चला। अपना जिद जोतत रहत है जहाँ देखा। तो टूट जाए साइकिलिया नहीं है मैं। टूट जाए साइकिलिया। तोर साइकिल चाहिए, साइकिलियो में आपन तो तोड़ डाए, हमरा तोड़ डाई है। पैदल जाए, बस समझ में आए साइकिल का होत है। यार, ऐसा ऐसा रोंद दे यहाँ बाबू, हमने भेजे यहाँ मटर नोचे। यार, हम हलिन ना पावती, कहाँ निकले लील घावे हलिया थन। अरे, मैं यार। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? अरे यार, कपड़ा गंदा हो जाता है। ये पोपटी नहीं है यार। कहो यार, तोहरे का मटरिया तो यार मिठात गया है बहुत। कहाँ तो हियाँ चला आया हो? अरे हम कहे बोए यहाँ चली खाए ली यार, तोहरे कहे में यार पड़ोसी है। मिठाई है ये दूसरे का है। नहीं, बहुत मीठ गया है यार। हाँ, मिठाई है ये, आपन तो बेच लिया 70 रुपया, 80 रुपया किलो। अब तो खत्म होई बाटे तो आया हमरे के मिठा दिया करता। यार, दुइये ठे तोरे है यार, दुइये ठे तोरे है। निकले वाली बात नहीं करता, जब तक तो है, फिर एको ना पूछे के मिठा दिया, ले भैया चीख ले तनी। एको मुट्ठी नहीं निकलत तोहरे। भैया, तब 80 रुपया किलो रहे, अब 20 रुपया किलो हबे यहाँ यार। खा जिन बता देता ही बस तुम। ले, ले, ले। ले, ले। नहीं दे। अरे, तुम बहुत जुगाड़ से बोआ गा, समझे ना? पगले यहाँ का रे? कब हुआ? के बोकलवा हमारा होता, चलो। भैंसिया नहीं जिया जो। एक तमाचा खींच के मारो, जाओ सही तू। ज्यादा नौटंकी आए तो। ए भाई, हम जाते ही हड़कावे जिन, जैसे मारे 2-4 किलो खा लीन तो है, बिगड़त है। तो बोकलवा में काहे दावता खाई? तू पहली बात निकरा खेते से यार, तू। पोपटाही, पोपटाही मटर तू निकरा। कुल। के कनो चक्कर बा? अरे तो अब का फरे पलवा पड़ता है, मर ये कुल मटर ये। खेते से निकला यार। इतना मेहनत करे हैं बाबू हमने। करछात जाए। अच्छा। हाँ, यही तब खा जावे का, जौन करे को कर लिया, ठीक है? देखे है ना झोलवा लेके निकलत, गाड़ी के पीछे पीछे चला आया। तो उससे पहले तो तू आया तो खुसुर गए और पियरवा में। हम कहते हैं, हमारे खेत हम चाहे पियरवा में घुस जाए, चाहे अरहरिया में घुस जाए, तो उसी का मतलब है? तू का करे यहाँ आया हमरे खेतवा में? मटर खाया ही। मटर खाया ही। करे यहाँ। तोड़वा ले, भर जाए, ओकरी बाद खाया। आधा लेबे। और हाथ बांध, जाते ही घरे। ये खियाऊ खा ली बस, जाते हैं। बहुत आया है तुम। निकला यार, तू फिर निकला। खोपड़ी जिन सन को आओ सुबेरे सुबेरे। निकलो भाई, ला पकड़ लेबे, पकड़ ले, ले ले। कहा थे बाबू, कुछ पैसा दे देते, हमारे दोस्त वोस्त सब घूमे जाता, हम चला जाए घूमे आई। बेटे ने बाप से मांगा पैसा तो बाप ने की बेटे की हत्या। का हो बेटा, कुछ कहा था का? नहीं बाबू, कहते खाना वाना खाया कि नहीं? नहीं, अबे तो नहीं खाए, चलते खा ली थी। नहीं, कुछ कहा था हम यार? नहीं, नहीं, ये पूछे थे खाना वाना खाया, चाय वाय पिए? हाँ, पे, चाहिए पे। पिए, हाँ? चलो ठीक है बाबू, चलते हैं ना बाबू। चला जा। सब काम कर दी नहीं, मटर वटर सब नोच के लाके दे दी नहीं। ठीक है? अच्छा, हाँ। हाँ, अब हम चलते हैं। ठीक है, चला। ठीक है। यार, ई पैसा मांगत रहन, फिर कैसे ई मंगबे नहीं भो, चला गो बिना कहीं। कहा थे बाबू? हाँ बेटू। साइकिलिया हम लइ रहे मिस्त्री के यहाँ, कहत हैं साइकिलिया बने ना। एक ठे साइकिल बाबू हमका नई खरीद देता, ठीक रहत। हमारे दोस्त यार जितना सब जात हैं गाड़ी से, सबके बाबू खरीद खरीद देते हैं गाड़ी मोटर, तू हमका एक ठे साइकिल बाबू खरीद देता। टूट गया, हम रोज पैदल जाते हैं, मुझे बड़ी शर्म लागत है। कहूँ जाए को तो पैदल जाए, बतावा। बेटवा भाई तो यार पैसवा तो है नहीं, साइकिलिया एक आध महीने में लइ लिहा। एक आध दिन तो, अरे बाबू, 1 रुपया निकलत ना यार, सुबेरे काम करावत रहते हैं, ओकरे बाद इतना उतना। नहीं, वो खेतवा बेचे के गयाने कही यही, अगर खेतवा बिकाई, जोतवा ले लिहा। तू जब देखा तू हमका ऐसन बतावत रहता कहानी, तोहरे से बाप नवे ना तबे ठीक है। एक ठे साइकिल देवा, कब्बे से कहत ही देवा नहीं पावत है तू। एक ठे साइकिल कब्बे टूटत जात है, हम चलते देखित कहूँ काम धाम मिले तो। चिंटुआ या का? लागत बा हमरे कौनो बात के बुरा मान गया। दिहाड़ी करत बा, एक ठे साइकिल मांगिस, उहो हम नाहीं दे पाए। चली, एकरे साइकिल के कुछ जुगाड़ करे के पड़े।